जाके नचावा नचनिया। यार, देर होत बा हमका, घरे केहू भैंस के लगवारे नहीं ना, कम से कम 50 लीटर भैंस दूधवा देत है, वो गरम टाइम पे लगबे करे। खैर, एक ठी नेवता जाए के बा, नेवता लिखा के चला आओ, खाए के नेवता ना दे हैं यहाँ। चली देखी सार, बहुत देर हो गया, हमार मूड खराब बा, परेशान हो गया ही हम एकदम से नेवता हकारी से एकदम। तो मूड खराब हो गया बा एकदम से, कुछ कहा ना जात बा एकदम। खेत देखा यार, हैं ससुर, ये पूरा एकदम बर्बाद कर देता है। जितना लील गा है सारे नहीं लोड के चला जाती है ना, कहीं लावा खाई ली। दिमाग खराब कर दे हैं एकदम। बतावा, एका सरसों होई के बा, एका काटे के बा, रहूं वाले सब। का बताई, इनके सबका दिमाग खराब कर दे हैं। आशुतोष लाइसी। हाँ यार। का भैया, काहे मारता है? ओका लाइसी ना कहतिन, ओका LIC कहतिन। अच्छा। तो बीमा उमा ना करावे तक का तू? ना है भैया। ठीक है, अब मिला था बीमा कइ दी थी आज। पहले में पाँच दाँव फेल होइ गए रहन है। अरे अनपढ़ो खोई जात हो, मन ओका दिक्कत ना। अच्छा, अंगूठा लाग जात है। हाँ, गोड़े का अंगूठा लगा दिया होई जे। अच्छा, ये बतावा। हाँ। जो ना वही देखा, प्रधान के मलकिन बहुत बढ़िया डांस किया। बहुत अच्छा डांस आए भाई तो यार। हाँ, देखा क्या? देखा हचक के। हाँ यार, गजब का डांस चलता है वो। यही कौन गाना में नाचे हैं जानता है? हाँ। बलम हो जाके नचावा नचनिया। अच्छा। हाँ हो, धई के घंघरा उठा उठा के। ए भैया रजनीश, कहाँ जाता हो? ए यार, टोक दिया। ए भैया, ढकेलू भैया। नाम यार इज्जत से लिया करा, ठीक बा ना, मूड खराब करा था। अरे भैया, गरमात का है यार, यह चीज दादा के कही तो गरमाई जाते हो, तो पहली बात तो हम नुकसान करावत है दादा। ना, वो सही से लिया करा हमार। अच्छा, शिकायत यह है। कौन शिकायत बा? तोहार ना, उनके दादा की शिकायत यह है। दादा का? हाँ। क्या का लेके भाग गए भैया दादा, जो उनके शिकायत बा? लइके नाय भाग गए। हाँ। भैंसिया हमार दे रही बच्चा। अच्छा। रात में कौनो लड़िकन से कहि दिहिन कि उनके भैंसिया जो ना बच्चा देबा और बच्चवा का खोल देता पी लिए। तो बताओ, ये कहूँ अच्छी बात यह है? यार, मारे यहाँ दिमाग खराब कर दे हैं यार, ये सब यार, घरे से एकदम जिए नहीं दें हमका। भैया, हमरो के शिकायत यह है। कौन शिकायत दिया हो? दादा जो ना है ना, हम एक ठे कुकुर जिया रहे हैं। हाँ। और देहे रहे 18 बच्चा। अच्छा। अब बताओ, ओकर दूध हम डेयरी पहुँचावत हैं रोज। अब ये जाके ओकर लोहिया खोल दिहिन और सब दूध लीस पी ओकर। और हमार जो है जान ला 50 लाख के दूध नुकसान होइ गया एक दिन के। बताओ, ये सब केका भरे के पड़े? अब भाई उनके नाती पोता है, बेटवा है, भरा तू ही ना, हम ना भर पाओ। अरे हाँ यार, रास्ता चलब एकदम बाहर कर दे यार, तोरे सब एकदम। उनका भाई समझाइ द्या ना, फिर बवाल होइ जाए, ठीक है? चला, चल, ठीक, बोला बे यार, काव करी, मारे हैं ना, एकदम। उनका बड़ा जब काकर छितराई है, फिर जाने रहे उनका। नहीं, मारे के ना, ना हो, बुढ़ौती मारे बा तो बहुत बदनामी हो। अरे यार, ऐसे करिए यार, सबके घरे जा जा करता है कारनामा। ना, ना, बुढ़ौती मारे के ना, समझाइ देइहैं। चला ठीक है, वो समझाइ दिया जाके। चल दई हम भैया, उनका समझा उमझा देबे। और हम चली, चल दई अब। चल तो हाँ, हमहू सब साथे चलब, जौन नुकसान किया ओकर भरपाई करावा। इतनी जल्दी यार भरपाई हुई है तोहार? भरपाई ना करिहे तो मारो जइहे दादा, पूरा गांव बटोर लेब तो। चला यार, तू बताई, फालतू इनके बहकावना होगा। हाँ, जितना हमार सबका नुकसान भा है। चला। भैया, लागत है आज पैसा मिल जाए। चला यार, आज तो ले लीन जाए पैसा की। नहीं, पैसा तो आज ले लीन जाए, नहीं तो फिर बवाल कइ देब हम। चला। हाँ, जितना नुकसान कराए हैं। चला, चल भाई। और सरोज भैया, जय राम। जय राम। और भैया? बढ़िया है। बढ़िया है। का हाल चाल है? क्या अकेले मुंड मारे बैठा हो? मुंड मारे का बैठा है यार, हाँ? बहुत परेशान है। काहे परेशान है? का परेशानी है? यार, उन्हें जो रजनीश के दादा है ना, हाँ? बहुत परेशान कर दे हैं यार। का परेशान कर दे हैं? अरे यार, का बताई, हुआं लेके गए रहन बारात में, हाँ? हमारी नाक कटाई दीन यार। अच्छा, का नाक कटाई दे हैं? अरे यार, हुआं जाए के नहीं मारे, पूरा एकदम चौपट कर दीन। बहुत दूर है दादा। लागत तो है यार, कहानी कहाँ है? हाँ, अच्छा लगा है का, जो ना घर दुआर छोड़ के का? हाँ, लागत तो बा। ए रजनीश, हियाँ बा यार। का बा भैया? हियाँ आओ भैया। अरे काम है। यार, तोहार दादा एकदम नाक कटाए हैं यार। का भा? अरे यार, उनका लेके गए बराते। हाँ। हुआं यार, सब काले जामे खाए ली। अरे, हमारे बेइज्जती कइ बेइज्जती कइ दीन, नाक कटाए दीन यार। हुआं घरचन वाले कहा था यार, केका उठाए लाए, कई दिन के भूखा है यार। अरे यार, एक कटोर दाना कितना पेट बा, उन कितना का। अरे यार, पूरा काला जाम सब खाए लीन भैया, कैसे अब का कही? भगोना खाए गए। यार, मनई रहीन कि हाथी रहीन, सब हजम कर दी। हाँ, वो ऊपर से हुआं नचनिया को लहंगा उठाए दी। अब बताओ यार। यार, तू सपने में के बात तो ना बतावत हमका। सपने में के ना, हकीकत आँखी से देखा, इनसे पूछ ले यार, हमार बात ना मानत है। बताओ भैया, ऐसे होत है कहूँ? भैया, वो लइके तो हमरो सब आई शिकायत। हैं? अरे, तू ऐसे फंसा है का? हाँ। और का भैया? यार, मारिन एकदम नाक कटाया है यार इनके दादा। यार, हम तो एकदम पागल हो जाते यार, एकदम सुन सुन के एकदम हमारा दिमाग खराब हो गया। बतावा यार, का करा जाए उनके साथ? हैं? कोई ऑप्शन है? जितना काला जाम सिगड़ा खाए यहाँ, ओका भरपाई करे। भरपाई करे। और यार, ओके हुआँ यार, बताओ, नाक कटा देन, वो नचनिया नाचत रहे, ओके लहंगा उठाए देन यार। बहुत गलत काम है, घोर अन्याय। बुलाओ भैया, पापा को बुलाओ। लागत है बुढ़ौना बहुत दुष्ट है वो। हाँ यार। हैं? ये कुल करत अब चल नहीं भाई घरे। हाँ। वहीं आवत जा, वहीं कचर करा, हमार दिमाग न चाटा एकदम से। कहाँ है? अरे घरे हुई है, खाए कहूँ। ए भैया, नहीं पूछा। एक ठे जैसे डायलॉगवा है, सुने यहाँ। कौन वाला? कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते हैं? हाँ। बुड्ढे इश्क करते हैं, लेकिन कोई ऊपर शक नहीं करते। हाँ, लेकिन वो दाएं बाएं देखिन, बस उठाए नहीं। वह बात ही नहीं है। यार। चला, चला, उनसे मिली, बताई सब। बाएं ना लगे। चला, ठीक है, इनके दादा से मिलके। हाँ, चला। चला। हाँ, चला, अब तोहरे दादा से पूछाई थी। ठीक है? तो यार भैया, हुआँ चला जाए। चला भैया। चला भैया, हाँ, लेकिन यार, तो हम दो जने चलते ही। हाँ। और वहीं मिला उनके घरे। उनके घरे मिला वहीं? हाँ। ठीक है, उन्हें सरिया के लगे मिला वहीं मुहारा पर। ठीक है, ठीक है। वहीं आवत ही। हाँ, ठीक है, गम चला, पर चला। ठीक है, ठीक है। पाले पंडित जी। खुश रहा भैया। और भले पंडित जी? हाँ, सब ठीक है भैया। ठीक है। और बहुत दिन बाद दिखाई पड़ता है। का ओकरी पंडित जी वहाँ तो चले गए ससुरारी ना। अच्छा। तो वहाँ तीन चार ठिया सढ़ुआइन जो नाथ है। अच्छा। रोक लीन जो नाथ है, जीजा जीजा कही जो नाथ है, हम रुक गए जो नाथ है वहीं अपन। हाँ भाई, सढ़ुआइनी के ताई तो रुक जाबे करीबा भैया। का करा जाए, जनते यहाँ जो नाथ है, चार ठे सढ़ुआइन यहाँ जो नाथ है, थोड़ा मन लाग जात है, एक तो रुक गए रहे हैं। घरे दुआरे के ना ख्याल बा, सढ़ुआइन कह दी रुक गया। चला छोड़ा पंडित जी, सास सढ़ुआइन वढ़ुआइन के बात जो नाथ है, और बताओ अपन हाल खबर। और सब ठीक है भैया, एक ठी समस्या है। का समस्या पंडित? अरे रजनीत के जौन बाबू हैं, हाँ। उन्हें कुछ थोड़ा है झंझट। कौन, रजनीश सऊदी कमेटी वाले? हाँ, हाँ, उन्हें। का भा, बताओ, बताओ। अरे उन्हें के मिल जाते तो काम गठ जाते रजनीश। अच्छा। हाँ। अरे यहाँ यार बाबा हमार एकदम नाक कटाए दे हैं, जौनी वारी जाते ही वही वारी हमार दिमाग खराब है। बस चलित पहुँचित बताई इनका हम। ए रजनीश भैया। का हो? यार, एडी शिकायत है। तोरा कोनो सूचना बा का? हाँ यार। का हो? अरे, हम एक जगह कथा कहे गए रहे ने। हाँ। वहीं तोहरे जौन है, बाबू जौन है। अच्छा। उन्हें जौन है, पूरा वो शिखरनवे पी लीन, ओका वो है, का चना मिर्ती है। चना मिर्तवा पी लीन? हाँ, पूरा पी लीन यार, तो जितना आदमी सब देखे आए रहे, सुने आए रहे कथा, वो बेचारे वैसे लौट के झूरे। कहाँ है बाबू तुम्हारे? राजू, हमका का पता, हम तो बहरे निकल रहे हैं। हाँ यार, उनका कुछ समझा लेता भैया। राजू, ऐसे करिए तो हर जगह बेइज्जती होत रहे। यार, हम तो एकदम, हमार दिमागो लागत बा एकदम फाट गया है भाई सार एकदम से। हाँ। तोरे सबके बात सुन सुन के यार। अरे भैया, जौन गलतियाँ के हैं, वह बतावत है। अब चार जने हमका न छेके या दो जने घरे पहुँचा हुई है। हाँ, तो का करें भाई, जेके गलती करिए तो वो जाबे करे आदमी। चला उनसे मिलावा। घरे जाब ना, हमार मूड खराब बा, यहीं हम बैठा बा। अरे, हमार एकदम दिमाग खराब कइले हैं यहाँ सारे। रास्ता चलब भारू कइ दे हैं यहाँ, ये सब एकदम मारे हमार एकदम भेजा चाट ले हैं यहाँ। घरे जाई, अब हूँ चार मनी छेके हुई हैं, उल्टा सीधा कहाँ है, मारे गरिया हुए। तो बहुत एकदम यही हमरे लाग बा, हमसे कुछ कहा ना जात बा। हमार मन कहत बा, अगर न बैठा रहब हम, तो घर भैंसिया के पानी पियावे के बा, अगर पानी न पियावे, उहो गरियावत होए, अपने मन में सोचत होए। का बताई, हमें लागत बा चले के परे। चलत हई, जौन होए देखब, जौन मार पीट करिहे करब, काव करी। का हो राजकुमार? ठीक है। रजनीश के घरे आ गया ही। आवत होइहैं भैया। कहाँ गए हैं? बाजार वाजार गए रहे हैं, आवत होइहैं। चला ठीक है, आवे दे, वेट करें। ठीक है। अरे यहाँ दिमाग खराब कर दे, अब चली या त आज ये नहीं रही हैं, या त हम ही ना सारे गाड़ी कुल मिला के हमारा एकदम दिमाग पंचर कर दे हैं एकदम से। दादा। हाँ भैया। तू ना आके बैठा है। हाँ। तो चार बात पूरे गाँव भरे में हम सुनत हई। ये के धक जाए भैया? हमारे यहाँ काजर ओजर लगा के ना, चश्मा लगा के बैठा है चक्का पे। अरे भैया, जवन हम जवानी ना के रहे ना भाई, ऐसा ही तब सिखत है। हाँ, तब चार कुकरी के पिल्ला खोल दिया, कुल पी ली। हाँ भैया। और क्या, ओकरे बाद भैंस खोल दिया रहा। अरे, ज्यों ज्यों दिल जवान होता है भैया। हाँ। जब जब उम्र घटत तो दिल जवान होता। हाँ। ओकरी बाद चार बात के सुने पूरे गाँव का? अब तो सुधर जाता तो ठीक रहा। अरे भैया, अब का, कौन बेजाय करता है? अरे बेजाय करते बाटे, बुढ़ापे में भागे पउबे, कहूँ गिर पड़े, गोड़े में बाज के नहीं, पेड़ में बाज के नहीं, तो कौन फायदा हुए? अरे भैया, तो कितना बेटो दिहे करत है, का करे, बाप का करे? अरे तो हमका तो हुका ना करे चाहिए अब। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक, ठीक, तोहरो बात सही है। अब रास्ता चला भारू होइ गवा तोहरे करतन हमार। अच्छा भैया, अब संभाल लेब, अब ना गलती कर। तोहरे करतन रास्ता पूरा एकदम जाम होइ जात बा, चले ना पावत है हम। ए भैया, कौन आय करत बाटे? देखा, हमार जनता ना है। पूरा गाँव आँख छेके बा, देखत ना हा। कहाँ बेजाय कौन किहे भैया? हाँ दादा। हाँ भैया। हाँ यार, पूरा नाक कटवाया। अरे कौन गलती किहे? गलती काहे के ना किहे यार? बतावा। बतावा, हुआँ सब रसगुल्ले तू खा लिहा, काला जाम। कहाँ? वही, जहाँ लेके गए रहे। बरतिया में? और का? हम ही अकेले खाए ले हैं। और ना तो का, हम खाए ले हैं ने? अरे सब खाए, सब बरतिया में खाए हैं। अरे घरैतिन वाले सब हमरे ऊपर कहिन कौन बुढ़वा के ले आया, भूखा है। हाँ। और का? और हुआँ जौन स्टेज पे नाचत रहे ने, उनका काहे कुल कही जा? का कही? लहंगवा काहे छू लिया उनके? लहंगा काहे छू लिया? लहंगा? और का? जौन नाचत रहा। और का कहत रहे? अरे भैया। जवान भरा तब। अरे यार, तो ऐसे करिए, नाक कटा दिए, बतावा, बेचारा ई परेशान है। हैं? का हो? बतावा यार, ऐसे और क्या, का करे, कुकुरिया खोल दिया, सब पिल्लो पी ली दूधवा। ले। 50 लाख के नुकसान के है, डेली दूध जात रहा रोज। अरे भैया, अब हम कुकुरे के पिल्ले छोड़े लायक भाई। जौन कह के आया है, वह सब मेला लाग बा, बटोरा है पूरा गाँव ना। हमरे ऊपर दबा के सब इतना बड़ा बेजाय के यार। बतावा, और का? ऐसे करी है ये? अरे बुढ़ापे में अब तो सुधर जाता भगवान। उनका समझाए ले। अरे तुमका कहाँ समझाई हमरे सब। हमार भैंसी के बच्चा खोल दिया तू रात में। वह देखा, कब बियाह नहीं हो। अरे भैया, अब यह करे लागल गाँव भरे में। आज तू भरपाई दादा कई दा। आज कई दा, जाब ना, मगर भरपाई के है, जाब ना हियाँ से। जो और नहीं तो मारा जाबे तू। भैया। इनके सबके भरपाई कई जा, ना त घरे में से तुका भगा देबे। हाँ भैया, अब बिहान हम जात जन सुविधा केंद्र पर। हाँ। और सब पैसा निकलवाई के जेके जेके जो नुकसान बा हम दे देब। तो बिहान 1 बजे राती में बुला ले इनके सबका। आज बना दिन में। अच्छा, वह मतलब दिन में। कै बजे आई दादा? 1 बजे दिन में आया भैया, हम सबका हिसाब कहूँ जाया ना, पता लगा हम तोरे घरे आए और तू पैसा निकलवा के लेके आओ, तुरंत तुम्हें मिला। ठीक है। भिनौखा में 5 बजे ना बुला लेते हैं? हाँ? 5 बजे भिनौखवा में। भिनौखवा में कैसे मिले हुआँ? अरे, ये कुछ कम से कम कामे धाम करई है। यार, हिसाब बिना निकलवाए पैसवा हियाँ बुलाए हम काम कराई। चला ठीक बा, निकलवा के दिया बिहान अब। हाँ, पैसा लाओ तो हम सबके दे दे। कल आई में सब जने साथे? हाँ, साथे आए, सबके हिसाब दे दे। और ना दिया तो जान लो फिर, बहुत बुरा हो गया। काका, तू भी यहाँ जिम्मेदार है, क्या? हाँ, ठीक है, न ये जिम्मेदार हम है ना। हाँ, बस। ठीक है? पूरा कर। हाँ। हाँ, ठीक है। ऐसा बुढ़ापे में हम छोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। अरे, हम कथा कहत रहे ने, हाँ। हमार पूरा चना मिर्चिया अकेले पी गए। ये कई वर्ष ना खाए रहे, बिटिया बेटवा के निकाल दिया घर से। हाँ भैया। और फिर भी तू अबे अघाते नहीं ना। 500 जने कथा सुने बैठा रहे। बताओ, सबका सब चना मिर्च पी गए।